झूली झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताई दिया हो। अरे नई झुलनी के छैया बलम दुपहरिया बिताई दिया हो। अरे, ई तो हमरे माई का फोन हुए। हाँ माई, प्रणाम। अरे बहिनी, तोहार बड़ी याद ही आवत बा। आज रातिन से हमरे नींद नाय लागत बा, इहे जान लिया। तनी चली ना आउ तू बहिनी, हमका देखी जा। बहुत जोर तोहसे मिले के मन कहत बा बहिनी। काहे रे माई, तबियत तोर ठीक बा कि नाय? अरे बहिनी, तबियत सब ठीक बा, बस तू चली आवा, हमका देखाई जा तिनची, हमरे बड़ी मोह लागी बा तोहार। अच्छा माई, कुल ठीक बा, तो अब्बे आवे दे, देखी पूछी थी वनसे, और बूढ़ा से चली पूछ ली, पठाई दइहैं तो चली आउब। अच्छा माई बताओ, तबियत नाय खराब बा तोर ज्यादा? अरे बहिनी, हम जैसे रहन तैसे हई, ठीक ठाक ही हई। चली आवा तनी, हम तोहका मोहान है बहुत जोर से। एक ठो हमार पतोह बाटे, महीना भरे में छह दाई नैहरे जात है, और तू छठे समा से नाय देखाई परतिउ कि चली माई का हाल खबर ले आई। तोहार शादी बियाह कइ दिहन, चली गयू गमहिया के लगे, तो हमका एकदम से भुलाई गयू। अरे नाही माई, ऐसन काहे कहती है? कौनो बिटिया अपने माई का कबो भुलाए सकाथी? का रे माई, भौजी नाई न चली गई बा नैहरे का? अरे बहिनी, कहत तो हई, महीनवा भरे में चार छह दाई जात है उ नैहरे। अच्छा चल ठीक बा माई, चलत हई पूछी थी इनसे, और बूढ़ा से पूछ ली, तो लइके अइहैं तो आउब। अरे मोरी मैया, आधा बहारे रहन दुआरवा, आधे बचा बा, ला वैसे बहारे जाई, वैसे बतलाई जाई हाली से। जौने बझन को बपावत कह दी, लाई चले हमें छोड़िया में। हाँ, हाँ, बोल माई, बोल। का रे बहिनी, अवजिया तुअर बाझत ब्याय, कुछु करत है का? अरे अम्मा, झाड़ू लगावत है, झाड़ू। का बहिनी, झाड़ू लगावत यह? का रे बहिनी, सोने कुदानी हम बनाए है, कुआर गुआरे की ताई? तुहका हम हुआँ झाड़ू पोछा करे ताई पठाए है, और कुल घरे कहाँ गए? चला गए, गया नहाए, पिंडा दिए गवा है। अरे नाही रे माई, ऐसा ना कहा कर, आखिर हमार घर हुए, हमार परिवार हुए सब, अपने घर का काम ना करब तब क्या करे? आखिर हम ये घर का पतोह हुए तो हमारा कौनो जिम्मेदारी बाय कि नाय? का रे बहिनी, तै हमरे आँखी का पुतरी और तै हुआँ झाड़ू लगावे गए है? सुन लिहन, हमरे करेजा में आगिन लागत बा बहिनी, एका बताए दिया थई। अब तै जल्दी से जल्दी हमरे लगे चली आओ बस। और ना केहू लइके आवारा हुआ तो बताओ जल्दी, हम भैया के पठाई दी। नाही माई, पठाओ वठाओ ना, भैया का परेशान ना कर, अब्बे हम इन्हीं से कह के इन्हीं सथवा चली आवत है। अच्छा ठीक बा, जा बुढ़िया से पूछ ही आवा, पूछ के जल्दी आ। हाँ, अब बूढ़ा तीन पाँच करिहे तो बताए। झाड़ू वाड़ू लगाओ, छोड़, जल्दी जा बुढ़िया से पूछ और जल्दी आ। जाई देखी कहाँ है ई बूढ़ा। यह देखा, एक्को कोयर नाय खाए है नानी। हरदम इनका चलौना चाही। का जानी केतना इनका पिसान चलावे तब खइहैं। खाए लिया, खाए लिया, चलाए तो है पिसनवा, खातू काहे नाय? अम्मा, ए अम्मा। का बा रे दुलहिनिया? हे अम्मा, हमार my phone किहे रही, हमरे माई के तबियत बहुत जोर खराब बाटे, त जाई देखी आई अम्मा। देखे जाबू? बलाइन ही? हाँ अम्मा, खांसी वासी आवती रही, वनन बीचे बुखार रहा, तो परमिशन देतू तो जाई थी, देखी आई थी। माई रे, अलुइया खोदे क कहे रहे, एक टोकरी खोद के लाए आए हई। ए भैया, अबहीं तहार बूढ़ा फोन किहे रही, जानो बीमारी है, त लइ जा दुलहिनिया का तिनची देखाए खाए लावा, लेके चला जा दुलहिनिया के नैहरवा। वनके बूढ़ा के हरदम बीमारी पे करे रहत है, कहूँ मूड़ पिराए, कहूँ बुखार धरे, कहूँ कुछु होइ जाए। आ इनका दौड़ दौड़ नैहरवा जाए के रहत है हरदम, कहूँ माई बेन के बीमार रही है, कहूँ परीक्षा परी बा, कहूँ मौसी खिया बियाह परा बा, कहूँ फुआ खिया बियाह परा बा। काहे गुस्सात है झिनकू का बापा? हरदम तुहका नैहरेन नैहरेन परी रहत है। कब्बो इहो कहा तू कि आए है ससुररिया तो 4-6 महीना रही यहीं। अरे भैया बिगड़ा ना, ओकई माई बीमारी है, लइ जा देखाई लावा। ठीक बा माई, तैं कहत है तो लेहे जात है, और हमार मन नाय कहत रहा लइ जाए का। अरे भैया ऐसा नाय कहा जात। अरे माई वही लायक इनका करतब है। अरे कौन करतब खराब बाय? पतोह हुए भैया, पतोह हमार, नीक हुए चाहे बेकार, आखिर पतोह हुए हमार ना। चला तैयार हुआ, चली छोड़ी आई। अरे हम तो तैयारे है, चला गाड़िया निखारा। प्रणाम अम्मा। खुश रहा दुलहिन, जिया नीके रहा। जा, का बताई, एक ठो पतोह रही, ओकर गाय बीमारी रही, चली गई नैहरे। अब चली, दाना पानी हमही जुहाई। अब तो 4-6 दिन हमहिन का बनावे खाए के परी। रहती रही पतोहिया बना बनावा, मिलत रहा खाती रहन, अपन हमार सेवा पाती करती रही। चली गई, अब के हमका देखे। चली अब 4-6 दिन अपने बनाई खाई, तब के आइन जाए पतोहिया। आज एक्कै दाईं आँख लाग, वकरे बाद ई नींद नाई लाग हमरे। वही बिटिया के ऊपर हमार ध्यान बा। तनी कलुआ के बलवाए के फोन लगाई त। कलुआ, अरे ए कलुआ, अरे हियाँ आव त। का बा माई? अरे हियाँ आव। परेशान रहत है। कहत रही 5 बजे आइ जाब, 9 बजत बा, अबहीं देखाइन नाहीं परी। लिया, आइ तो गए। पाए लागी सासू अम्मा। खुश रहा भैया जी, नीके रहा। अच्छा बूढ़ा, जैसे लाइ पहुँचाए देहे है, वैसे संझक बिदाई कइ दिहियो। अरे बैठा दामाद जी, कुछ चाय पानी कइ लिया। नाही बूढ़ा, चाय पानी करे टाइम नाही ना हमका, जात ही हम कचहरी, हमें हुअत बा लेट। अरे आज गवैया जब्बे तू आवत है, एकदम चढ़े घोड़ा आवत है, कहियो तुहे मौका नाहीं रहत है। हम तो कहत रहे रुकते रतिया भर, अपन मुर्गा मछरी बनत नीक नीक खाता पीता, तबही लागे जात्या। अरे नाही अम्मा, हमें बहुत जरूरी काम बा कचहरी में, जाना जरूरी बा बहुत। जाए दे रे माई, कचहरी में बहुत जरूरी काम बा, बुढ़ऊ कहे हैं। अच्छा ठीक बा, फिर जा भाई। हाँ, जात है, फिर कहियो आउब तो अपन मुर्गा मछरी बनाई खवाइयो। ओ ही रे मोरी मैया, अरे बहिनी, का रे ई तुअर कवन दशा भई बाटे? तही तो झुराई के गुलकाई होई गए है एकदम। अबहीं का हम तही का दिया, हमरे घरे रहू, खवाए पियाए एकदम देहिया बनाए रहन तोहार। और ससुररिया जाते भर मा काव कइ दिहिस तुअर बूढ़ी, झुराई के गुलकाई होई गए। पहिले रहा मेकअप सेकअप कुछ नाय करती रहू, तब शीशा ऐसा देह झलकती रही। अब एतना पहिरे ओढ़े यहाँ मार टीकम टीक लगाए है, लाल भई है मारे एकदम, तब नाय कराती है। अरे माई, कमवा नाय पर जात घरा। अरे तो तू का करे, तू काम वाम करत हू, बुढ़िया कहाँ चली जात है, मोटाई के भैंसी भई बा जवन। अब गवहेवा उछिन्नी गाड़े का, हैया माई पकड़े, उ नाय तुहे कुछ लाई के खवाए पियाए पावत। अरे अम्मा, खाई थी तो। अच्छा तू यहीं बैठा, हम आवत हई। तुहका देखिन के हमार देह झुराई गए और हम काव कही। ई हमार माई तो और अन्ना से टेंशन लिया। लिया, बढ़िया काजू बादाम छुआड़ा मुनक्का कुल डाई के लड्डू बांधे है तोहरी ताईं। धरे रहन लुकवाई के। खाई लिया और खाई के देह बनाई लिया आपन। जौन एकदम झुराई के गुलकाई भई है। खाई ले बहिनी, खाई ले, खाई ले। कलुआ, ए कलुआ, अरे ई कलुआ दहिजरा पूत का जानी कहाँ उड़ी जात है। कलुआ, ए कलुआ। का बा माई? उछिन्नी गाड़ू, दिन भर तू घूमत ही रहत है यहर वहर। तोहार बाबू कहे रहे खेते में यूरिया छीटे का, छीट के आया? हाँ माई, उ तो कब्बे ने छीट के चला आयन। अच्छा ठीक बा, जा साइकिल लेके आ, बाजारे चला जाता। उ का करे माई? देखत है भैया तोहरे दीदी कवन दशा भई बा, टहल कराए कराए बुढ़िया एकदम मारे बा झुरवाई देहे बा। तो साइकिलिया लेके चला जा चौराहवा पे और डॉक्टर खिया से दुइ चार शीशी टॉनिक लाई दिया, कुछ खाए पिए, एकरे भूख सूख लागे, देहिया एके एकदम झुराई गई बा। अच्छा ठीक बा माई। और हाँ सुन, बनिया के दुकानी पर से काजू बादाम लइ लिहे 2-2 किलो और छुहड़वा लइ लिहा, अपन कुली लइ लिहा जाए के। अच्छा माई, पैसा वैसा ला, ला दे जाई ले आई। वही दलानी में टांगे है झोरा में, जा लइ लिया 2000। अरे वहमा 10,000 धरे है, 2-3 हजार लइके जाया, नहीं कुली उठाई लइ जा। अच्छा ठीक बा माई, जात है ले आओ। का रे माई, एक ठो बाती कही। कवन बाती? का रे माई, दीदी ताई तहिका एतनी चिंता बाटे, और हमार मेहररुआ एतनी दूबर पातर बा, वकै नाई कहियो ख्याल किहे। तू का हैया माई है गाय के लइके जाए, अबही 5 किलो प्याज बेचे रहन, तब तोहरे मेहरी ताई काजू बादाम छुहारा कुल लाए के देहे रहन। अब उन्हन बीचे गन्ना बिकान रहा, तब लाए के काजू किशमिश बादाम कुल धई देहे रहन। जब अपने मेहरिया खाई न देबा, अपने मसक मसक बैठे रहबा दलिद्दरऊ, अपने खाए खाए मोटाबा त का होए मेहरिया के? दूबर पातरी ना रहे। अच्छा ठीक बा माई, बोलू ना, जात है ले आओ, है नहीं त। खा ले बिटिया, खा ले, मंगा दिया था तोरी ताई काजू बादाम मुनक्का छुहारा, कुल खाए के अपन देह बनाई ले। आओ चलू, दुआरवा बैठा जाए। अरे माई, देख तोरे मोबाइल में केहू फोन आवत बा। ई दहिजरा पूत फोनो हरदम हरदम आवत रहत, का जानी का। हेलो, हाँ अम्मा प्रणाम, भले हयू? हाँ का हुआ, आज हमका कैसे मोहाई गई? अरे अम्मा का बताई, 4-6 दिन हमका आए भवा हियाँ, मोला हमार जीव अकताई गवा बाटे। पठाई दिया तू उनका, हम अवैया है। काहे? बहुत कूद कूद नैहरे जात हो, अकताई गई 4 दिन में, मन भरी गा। अबहीं रहा वहीं, अबहीं आवे कौनो जरूरत ही नहीं ने। अरे जब एतना तेज ठंडी काटि लिहन, तब अब का करे आवती यहाँ? अब तो मजे का घम घम हुआई लाग, अब कवन दिक्कत बाटे? अबहीं रहि लिया, बाद में आयु। अरे नाही अम्मा, पठाई दिया तू, चली आई थी। अच्छा ठीक बाटे, भैया पठाओ तब चली आयो। देखे बहिनी, बहुत कूद कूद नैहरे जात ही, 4 दिन में जीव भरी जात है। अरे हियाँ केतनी मजा थोरउ पइहैं हुआँ। हाँ, जवन सुखा सवादवा हियाँ पावती हैं, हुआँ थोरउ मिले वनका, तबै एकताई जात ही। अघाई गई बहिनी, अघाई गई नैहरे में। का रे बहिनी, ई बताओ, गवैया घर दुआर बनाए हैं त का करे तैं झाड़ू पोछा करत है? हाथी अस बुढ़िया तोर बैठी बा, का वकै जांगर जरि गवा बा? गोबर दुआर वही नाई कई पउती। हम कहत हई बहिनी, 8 बजे तक तैं सोई के उठबै न करा करो। जब चाह वाह बनाई के लाई के दई दिया करे बुढ़िया, तब काँखी वाँखी के उठा करो। बतावा, टहल करत करत एतना एकदम पतील होई गए है तू, हमार खपड़ी सनकत बा। एतना बढ़िया तोहे मोटुआए के पठाए रहन है, एकदम झुराए के कांटा होई गए है। बतावा, का करत है, एतनी टहलिया करत ही? सोची थी कि अब टहलिया ना करब तो सब इहे कहिहैं कि इनका माई इहे सिखाई पठाए हैं। अरे तो हमार चिंता ना कर, हमका केउ चार गारी दइ दिए तब तो बर्दाश्त कइ लिया कर, खाए पे बनी रहा कर, देहे आपन बनाए रहा कर। आ सुन, आपन कपड़ा खाली धोए लिया कर, गवैया फवैया और देवरे सेवरे का नंद का केहू कपड़ा तो धोवा ना कर। हाँ, बूढ़ा का ना धोवा कर, आपन धोए लिया कर बूढ़ंचा। सही कहत है रे माई, वॉशिंग मशीन बाटे तब्बो बूढ़ा का हाथे से खुमुच के कपड़ा धोआवत हिन हमसे। अगर अबकी गयू और दुबर पातर होई के आयू तो फिर जान लिहू। हाँ, ससुरारी में खटत खटत मारत यहाँ देह आपन गवाई देती है। अरे जाए दे रे माई, काव करी, बूढ़ा तो हमरे बुढ़ापी बेरा अकेले हैं, काव करी। बुढ़िया से त नाई टहलिया करावत बा ना, अब हम ना करब माई त के करे बताओ। अच्छा सुन, दूध वूध धरा रहा ढिकता है तो साँढ़ी वाढ़ी निखार के पी लिया कर, खाई लिया कर। अब बुढ़िया पूछे त कह दिया कर बिलरिया खाई लिहिस। अरे नाही रे माई, हमसे झूठ नाई बोली जा। अरे पगल सनक्का, हम तो तोहरे चिंता के मारा कहत हई, तोहर देहिया बनावे के मारा। तोहरे शरीरी के हमें चिंता बा, एकरे मारा कहत हई। लागत बा हमसे पहिले तोहरे सुध तेरही होई जाए। अरे माई, सही हम बुढ़िया लागे लागेन, तब काय? अच्छा ठीक बा, लड्डुया खाई ले है। चल खाना वाना बनाए है, दाल भात रोटी सब्जी चोखा अचार वचार धरे है, चल खाना खाई ले। हाँ, खूब दबाए के खावा कर, दिने भरे में 8-10 दाएं। वाह रे बूढ़ा, वाह वाह, खूब सिखायू बिटिया का। आज हम इनके लगे फोन न लगाए होई तो हमें पता न चलत। बुढ़िया बतलाते बतलात वैसे धई दिहिस मोबाइलिया, फोनवै नाय काटिस। अब अच्छा भवा नाय काटिस, हम कुल बतिया सुन लिहन। रुकी रहा बूढ़ा, जैसे जैसे अपने बिटिया सिखाए है ना, वैसे वैसे अबकी तोहरे साथे करब। अच्छा जा बहिनी, मुला जतना कहे है वतना करियो, सब बतिया हमार ध्यान देहे रहे। अरे माई, जतना तै बताए है सब एक एक बात हमें ध्यान बाटे। अब जैसे जैसे तै कहे है वैसे वैसे कर। और जौन देहे है टॉनिक वानिक आपन पिया करू टाइम टाइम पे, ओका कुल खावा किहू काजू बादाम। हाँ हाँ ठीक बा माई, हम खाई लेब अब। अच्छा जा माई, तै हमरे सब जाई अब। हाँ जा बहिनी, फिर कहियो ऐसे चली आयु घूमत टहरत। ठीक बा माई, आउब आउब। बाय बाय माई, बाय बाय। हमार बिटिया एक घंटा के ताई आई रही, मोला हमार घर एकदम उजियार होई गा रहा। ये जीजा वैसे है, एक्को दिन ना रुकै दिहिन हमरे दीदी का, लइके चला गए। अरे ये कल्लू भैया, हमरे ध्यान से उतरि गा रहा, तोर मेहररुआ फोन केहे रही, जा लिया लावा का। अबहीं फोन केहे रही अम्मा? अरे कब्बे न केहे रही, मुला हम भुलाइ गएन बतावे का। जा ले आओ गड़िया लइके जा। ठीक बा माई, जात हई हम, लइके आओ, ते कोयर वोयर छोड़ दे भैंसिया का। हाँ हाँ, तै जा, हम कोयर वोयर का डाल दियब, जा। अरे का हो जीजी, सुने ना तोहर बिटियवा आए रहे। हाँ बहिनी, आए तो रही, मुला चली गई तुरंत दिने भरे में। आ को हो जीजी, पतोहियो तोहार नाई देखाती ब्या, नैहरे गई बा का? ले माई, आई गई तोहर पतोही। लिया देख लिया बहिनी, आई गई। जा माई, गोड़ वोड़ धई लिया। का गोड़ धइली बूढ़ा के, बहुत गोड़ धरेन। ए बूढ़ा, आवत आवत हमार मूड़ बहुत जोर पिराए लाग। जाए के बढ़िया फर्स्ट क्लास स्टैंडर्ड एक कप चाय बना के लेके आवा हमरी ताई। अरे मोरी मैया, करे दुल्हनिया, तोरे भूत ऊत नाय पकड़ लेहे बा? कैसन भूत? भूत ऊत कुछ नाय पकड़े बा हमरे। जा चाय बना के लेके आवा बूढ़ा। चाय नाय, तुहे माहुर बनाई के दे दिया भतार काटा। लपसी घोर के धरे है, जाए के पी लिया। हाँ तो जा बूढ़ा, जौन बनाए हुआ तौन परस के लाई दिया हमका, जल्दी खाई, हमरे भूख लागी बा। मारब जवन तमाचा ना, जाए परबू हरिया अब्बे। इनका हम खाना परस के लाई के दी। लागत बा हम इनका ना, ये नहीं हमार सासु होई गए हैं। करे ई तै का कहत है? माई के तनिका चाय बनाई के दिए चाही कि तै माई से चाय मांगत है? तू चुप्पे रहा, नहीं मारब ना खंजड़ी अस मुँह लइके जाके बहरिया परबा। ए कलुआ, समझाए दे अपने टिर्राही मेहरिया का। तिनकी ढंग से बोले हमसे और सही से रहे। ना खदिया दिया जाके नैहरे ठेकान लागे। ना मार के बहाई दिया, रंडुआ होई जाबा तू। हाँ, चाहे बियाह होए दोबारा, चाहे नाहिन होए। हाँ रे माई, नैहरवा जाते एकदम मन बढ़ होई गए। बतावा, टिर्राहव के हाथे गोड़े में जीव जहान नाई ना, अब बात कहीं देखा कैसे निखरत बे। करे मलकिनिया, ई बताओ, तै हमरे माई पैर तक नाई छुए, और ऊपर से हमरे माई से कहत है कि चाय बना के लेके आओ हमरी ताई। तो का भा, तोहार माई चाय ना बना के दे सकती हमका? तोहार दिमाग खराब बा, तोहार ज्यादा मन बढ़ी गवा बा का? सोची थी तिनची कमजोरी है, यार वहाँ लाग जाए कहूँ, तो हमइन का सुई दवाई करावे पड़े। ना मारी तब एक आध झपाटा जाए के बे दुआरवा पर तू। सुन, ढेर हमसे बहस ना कर, आ जाए के बर्तन वर्तन मांज के खाना वाना बनाओ, काम कर। बर्तन ना फर्तन मांजब, अबे तोहार माई मजिहै सैती है या बनाई है। अरे बेटउआ, ई नैहरवा जाता एका का होई गवा? अरे माई, हमहू ना जान पावत हई का होई गा। बूढ़ा, अरे ए बूढ़ा, अबहीं तोहार चाय नाई बनी? हले ले मलकिनिया, गरमा गरम कड़क चाय। अब कहाँ बहरिया जाता है? हमार मूड़ बहुत जोर पिरात बाटे, यही घामे में आवत आवत। तिनची है मुड़वा दबाई देते। अरे कलुआ, नैहरवा जाए के पहले तो भले भले रही। हमरो सेवा पाती करती रही, एको टहलिए नाहीं करे देती रही हमका। वही नैहरवा जाता एका होई का गवा? अरे कुछ नाई रे माई, हमका लागत बा थकी वकी बा ना, वही से दिमकवा चिड़चिड़ान बा एके। लावा मलकिन, लावा मीज दी मुड़वा। हाँ, बढ़िया के दबावा, खूब नीक के मीजा। आही रे मोरी मैया, का रे कलुआ, मेहरी का मूड़ मीजत है तैं? ओहो, त का भई अम्मा? हमार मेहररुआ हमार रोज सेवा करत है, रोज हाथ गोड़ मूड़ कुल मीजत है। एक दिन हमहिन कइ दिया त का होई जाए? हाँ, हाँ, उ बतिया त ठीक बा मुला। मुला उला कुछ ना अम्मा, ज्यादा दिमाग ना लगाओ। अच्छा सुन कलुआ, चल हमरे साथे खेते। चल दुइ नाली आलू खोदी दे, ले आई कचालू अचालू बनावे दुलहिनिया। ठीक बा माई, चल, चल कुदरिया लाई ले, चल खोदी लाई। चली दुलहिनिया खाना वाना अब्बे बनउबे करे, कचालू दुपहरे बनवाउब। रहा बूढ़ा, जैसे बिटिया के अपने सिखाए हयू ना, वैसे ना तुहका अघुआई दिहन त कहियो। चला थई मजे सोउब, अब्बे बूढ़ा टूढ़ा अइहैं त बनउबे करिहैं खाना पीना। हाँ? मैं हूँ बौहर बड़ी अनोखी, मैं हूँ बौहर बड़ी अनोखी, सासू को सबक सिखा दूंगी। अरे मैं हूँ बौहर बड़ी अनोखी, सासू को सबक सिखा दूंगी। सासू करेंगी तीन पाँच तो दो चार हाथ लगा दूंगी। हाँ? अरे सासू करेंगी तीन पाँच तो दो चार हाथ लगा दूंगी। अरे बलमा मोरा करे लड़ाई, बलमा मोरा करे लड़ाई, उसको जेल भिजा दूंगी। अरे हे देखा दुलहिनिया का, खाना वाना बने की त सोई गए। बताओ माई, कहिए चला जल्दी परसा खाना, हमरे भूख बहुत जोर लागी बा। अरे भैया, भूख तो हमरे बहुत जोर लागी बा। दुलहिनिया, ए दुलहिनिया, अरे रतिया पे पहरा दे रही हूँ, सोवती यहाँ जा। उठ रे दुलहिनिया, उठ, उठ, चल खाना परसो। का बा बूढ़ा, नींद खराब कइ दिहो। अरे दुलहिनिया, इहो कौनो सोवे के टेम हुए? उठ चलो, खाना वाना परसो, हमरे सबके भूख लागी बा, खेते से आवत है। खाना? कवन खाना? हम खाना वाना नाय बनाए है बूढ़ा। काउ कहियो? खाना नाय बनाए है? ऊ काहे? काहे का बूढ़ा? हमार माई मिनहा केहे बा, हमार माई कहिसी खाना वाना बनायु ना, टहल वहल ज्यादा करियो ना, नहीं दुबराई जाबो। अपने बूढ़ा से नहीं खाना वाना बनवायु। अरे बहिनी, ई डायलखवा त हमार हुए जैसे। ई हमरे पतोहिया कैसे पता चली गा? एका त हम अपने बिटिया के सिखाए रहन। का सोचत यहाँ बूढ़ा? ज्यादा सोचा विचारा ना बूढ़ा, जाए के बर्तन मांजा और खाना बनावा जल्दी से, हमरे भूख लागी बा। ओ ही रे मोरी मैया, का रे दुलहिनिया, तोरे रहते हम चली खाना बनाई? इहे तोर माई तहिका सिखाए के पठाए हैं? हाँ बूढ़ा, इहे हमार माई सिखाए के पठाए हैं। जैसे तू अपने बिटिया के इहे कुल सिखाए के पठाए है, वैसे हमार माई सिखाए के पठाए बा। आ जा चुपचाप खाना बनावा। अरे मोरी मैया हो, अरे मोरे बापा रे, ई तो हमसे बहुत बड़ी गलती होई गई। ओई दिना जब तहार बिटिया आई रही और हम फोनवा लगाए रहन, तो तू फोनवा काटे नाय रहे बूढ़ा, हम तहार सारी बतिया सुन लिहन है। बतावा, जैसे तू अपने बिटिया के केतना मोहात हो, वैसे हमरा माई हमका मोहात ही। जैसे तहार बिटिया टहल करे से दुबराई जात है, वैसे हमहू टहलिया करे से दुबराई जाई थी। अरे बस कर दुलहिनिया, बस कर, अब ऐसे ज्यादा शर्मिंदा ना करो। अरे बूढ़ा, हियाँ के छोड़ा, अब तोहरे बिटियावा की देखा कवन दशा हुआ बा। जल्दी चला, नहीं तोहरे बिटियावा घरे बर्बाद होइ जाए। अरे दुलहिनिया, हमका त माफ कइ दे, आज तोरी वजह से हमार आँखें खुल गए। अब चलो जल्दी हमरे बिटियावा के, नहीं त अब्बे सब गड़बड़े होइ जाए। चला बूढ़ा। बूढ़ा, ए बूढ़ा, अरे बूढ़ा, कहाँ मरी गयू? खनवा बनाई भयू कि नाई बनाई भयू? लाइके दिया जल्दी। का रे बनवारी भैया, एक दिन होइगा, दुइ दिन होइगा, 10 दिन से यह नौटंकी देखत हई। जब से नैहरे से आए बा, एकै दादागिरी ना खतम होत बा। सही कहत है माई, लागत बा एकर इलाज करे के पड़ी। आवा, ये खटिया बैठे बैठे आडर लगावे, हम चली चूल्हा चौका बर्तन खाना बनाई, कपड़ा छाँटी और इनका खाना परस के दी। आज भैया एका इलाज कइ दे, अब हमरे बस का नाई, नाई पता है, मार मोर के खदियारी आवे करे नैहरे। हाँ चल माई चल, चल, एके हमें जरूरत ही नाई ना, इस मेहरारू कौने काम का है, जौन हमरे महतारी से सेवा करावे आपन। आवत यहाँ कि नाई बूढ़ा, कि उठाई डंडवा? रहि जा हरामजादा, हमरे माई के ऊपर डंडा उठाउबू? कोहा मोटका, एतना तोहरे हिम्मती होई गे बा, हमरे माई के ऊपर तू हाथ उठाउबू? उठ भाग, भाग, भाग अपने नैहरे जा, हमरे घरे तोर कौनो जरूरत नाई ना, इस मेहरारू हमें नाई चाही, हमरे महतारी से टहल करावे। भाग जल्दी उठ के भाग, भाग, हम तोर शकल तक ना देखे चाही। अरे रुक जा दामाद जी, रुक जा, ऐसा ना करा दामाद जी। ये हमरे बिटिया कौनो दोष नाई ना, कुल गलती हमार। देखियो बूढ़ा, अब बर्बाद भा रहा तोहरे बिटिया क घर।